लागत है दखिनहा भतार काटो कहूँ गइन है, घरहूँ नाई है, खेतवा में नाई देखाथिन। अब यही मौके पर ही चौका में तो मार ली, लहसुन ढेर कुल्ले पाती खोइट ली थे, खोइट के धइ ली, अब बनाए देब अचार लहसुन के, साल 6 महीना तो खाबे करब। अब एका चटनी बनाइब, एतना बढ़िया चटनी बनत है कि का बताई। और सब्जी उब्जी मसालवा पीस के डारे, जौन मेर गम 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 महकत है कि महाराज अब का बताई। हाँ, लाओ तूरी ली, लाओ एक दाई आहर वाहर देख ली, नहीं कहूँ आए के टपक उपक ना पड़े। हाँ भैया, कहूँ देखात तो नाई है, अब की तो लगा लगाई हम तूरे के। बहिनी लोगे, हमार जौन देवरनिया है दखिनहिया, जाहो चीज बोए रहती पर कभो एतना नहीं उगतत कि अपने जेठनिया का एतना लहसुन के पाती, एतना धनिया के पाती, तनी भर छीमी उमी तनी दे दिए। हैं, अब दिए चाहे न दिए, मौका पाए हैं न, कुपटी के उखाड़े लिए अब हम। का जानी कैसे, जैसे वो अपना है निगर ढट्ठिन, वैसे ओकर लहसुनवा बोआ है निगर ढट्ठी यस, उखरुआबे नहीं करत है। अरे दादा रे, पीछे पीछे का भा झन्ने से दादा, बहुत तेज से चोट लाग। अरे दखिनहा तू? हम तो हइये हन, तू का करत हू हमरे लहसुन के खेतवा में? कुल चिजिया हिस्सा बखरवा ले लिहू है। अब ये लहसुन के खेतवा में से लहसुनो ना रह देबू, लहसुनवा तो रह दियो। ए भागो बहिनी, हम तहार लहसुनवा काहे लिहन है? ज्यादा हमसे बनो ना, हमरी आँखी देखात है। ज्यादा हमसे बनो ना, ई जानी कि नहीं? देखी तो उतना पाती खुपिट के धरे हो, तो तू खुपटे ना आए हो तो का करे आए रहो हमरे खेतवा में? हमारे खेत रखावे आए रही हो कि देखे आए रही हो कि कितना भय है, कितना नाय भय है? जैसे बहुत महात हो, जरे जरे सुलगाए रही हो देख देख के। अच्छा, जौन हमें चिघोटिया एस लाग है, सटाक से फिर वजिया आवा है, तू हमें लहसुन के पाते खाती मारी है का? हम तहार जेठान हुई, बड़ी बड़कवा हुई, तो दो ठो लहसुन के पाती खाती एतना गिर गई हो कि हमें ऊपर तू हाथ उठैबू? आए बताओ रे, तै एतना गिर गई रे? हे मोटकी भैंसिया, हम नाई गिरी हईस, तै गिरी हईस, तै आपन धौलावा यस भैंसिया शरीर लइके आए है, हमार लहसुन के पतिया कुल धौंज डारी है। देख, ज्यादा बोल न टिकहिया, तोहार मर्दा जब आए रहा, तब हमरे खेतवा में से एक बोरा आलू भर के लेके चला गया, तब तो हम नहीं कुछ बोले रहन। चार पाती लहसुन के पोल तोड़ दिहन, तो तुम मोटका गौला रहा कुल बनाए डारी है। हे, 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 अलुइया ऐसे नहीं लेके चला आए रहे एक बोरा, जानी कि नहीं? बड़े जने आए कि एक काटर के दाम लेके गए रहे, तब हमरे चिंकी के पापा गए हैं आलू लेके आए हैं। अब तो कौन हिसाब बराबर करत हियो, ऐसे नहीं लेके चला आए हैं। अब बताओ, तब तू काहे हमार लहसुन के पाती खोटत हियो, आए? चाटू ता लहसुन के पाती तोड़े तो तू बिलाई गयू का? मन कहत रहा खाए का चटनी पीस के। जाओ तब अपने मासी खोट लियो, अपने मासी काहे नहीं खोट पौती हो? जब इतना मन कहत है खाए का तब। जानी कि नहीं, तो काहे हमरे मासी खोटत हो? जा अपने मासी खोटे, हाथी नंदन ये सही ले हमारे पूरे लहसुन धोजे डालती हो। बहुत ज्यादा हुआ था, देखी ना का जाने रहो, चार ठो लहसुन के पाती का खोट ले, तू हमार मोटापा निहारत हो, तहु मोटाई जा मेरे बेमरहिया मर जहिया। अलगे बिलगे हयू तो काहे नहीं मोटाती हो? अपन खाती हो तबो नहीं मोटाती हो। पहले सास नंद मारे हो तो खाती हो, अरे बहनी हम खाई नहीं पावत हन। अब काहे नहीं मोटाती हो? अब काहे तोरे बिमरही परी है? जानी कि नहीं बता, पकड़ के मंगी बरवा नोच ओच ली। जानी कि नहीं मोटका जो कही तो ले जाओ अपने लहसुन के पाती, हमें नहीं चाहिए, भर लियो अपने। तू हमरे बंगी के बरवा नोचैबू, मोटकऊ घौलरनु हथी नंदनऊ। जब साथे रहियो, तो ये काम नाई करत रहियो, हमें बिमरही मर जही कहत हियो, खटिया पे चढ़ी बैठी रहत हियो, तू बिमरही मर जही। बताओ, तू हमें बोलियो कैसे, बोलियो कैसे तू हमें मर जही बिमरही? पैसा देत हू का दवाई करावे का? तू हमरे हाथे से खाई जाबू, तब्बे तू ओघाबू, नहीं तू ओघाबू नहीं। ऐसे तो सुधरे वाली नहीं हियो। ए दखिनहा, सेट अप, एकदम सेट अप। ते हमें मारे धमकी आवत हिस रे, मारे धमकी आवत हिस। हम तहार जेठान होई, जेठान। ये मोटका, सेट अप, जेठान my foot. अब हम तोहे मारे बिना जाब ना। अब चाहे लहसुन के खेतवा बर्बाद हो जाए, अब तोहे मारे बिना जाब ना हाथी नंदन नु। अब मारब तोहे। ले मोटकी ले। कहूँ ले सुटके हिया ले। अरे बाप रे बाप, हमारे के नोच लिहिस रे। अरे हमारे के नोच लिहिस रे। ए मर जइहे सुकरिया, छोड़, छोड़, अब तोरे कौने खेत में नाई, मर जइहे सुकरिया, छोड़, छोड़, हमारे खेत बरवा नोच लिहे रे। का भाई, काहे मर जइहे सुकरिया होइगन? काहे हाथी नंदनवा, काहे, काहे आ रहे हो? अब की तार अखी बरवा नोचन, अब की अइबो तो हाथवा गोड़वा कुल तू डारब, जानी कि नहीं? चल निकर हमरे खेते मा से निकर।